हे मोटका दुलहिन, अब बियारा ना करा, जल्दी से आरती वारती कइ ला और यही सरवाई दा गणपति भगवान का, और गहिरे में लइके जाए के रहा, जना केउ डूब डाब जात जाबा तो हम का करब? हाँ बड़की जिज्जी, सासू अम्मा फूल सही कहा थी। हाँ, यही आरती वारती कइ ला और फूल माला कुलन का चढ़ाए दे, जौन चढ़ावे उड़ावे को। ए बड़की जिज्जी, होमिया होमिया तो कइ लेन रहा पहिले ही ना, अब केवल ई आरती आरती जो बाटे करे के बाकी है, अपन चढ़ाए बजाए दे, जौन जौन कुल होत हुए भाई कइ डारा। हमार गणपति बप्पा, हम ना जाए देबे, हम अपने घरे रख के इनके पूजा करबे, हम अपने बप्पा का ना जाए देबे। गणपति अपने द्वार चले, कैसे हमको चैन मिले। गणपति अपने द्वार चले, कैसे हमको चैन मिले। काहे तोहरे सबही रोवत जात है भाई? गणपति का हँसी खुशी विदा कीन जात है कि ऐसे रोए जात है? अब की साल विसर्जित कइ देवा जाए, अगली साल फिर गणपति बप्पा अइहैं। हाँ, सब निके निके पार करें और जौन अगली साल फिर इनका बैठावा जाए, लावा जाए, अपन पूजा पाठ कीन जाए, गरबा सरबा। तो मैं इतना दुखी होए वाली कौन बात है? दुख तो हमहू के बहुत लागत आए दखिनाई, मुला का करी, जौन नियम कानून है तौन तो करहिन के परे आपन। अब 10 दिन होई गवा गणपति का बैठाए, एकदम घर जैसा जैसे लागत रहा घरे कौनो काम काज पड़ा है, बहुत भारी शादी बियाह जैसे होत है वैसे लागत रहा, हमेशा भीड़ भड़क्का पड़ा है। चारों तरफ बहिनी इतना भरा भरा लागत रहा, जहाँ देखा तहाँ भजन कीर्तन होत रहत रहा और पूजा पाठ होत रहत रहा और बहिनी आरती वारती कीन जात रहा, दोनों टाइम अपन गौनई बजनई कीन जात रहा बढ़िया बढ़िया। अब तो कुल सूना सराय होई गे। का करी, हमरो नहीं मन कहत गणपति के विदा करे का, मुला विदा करे के परे। भाई सबही करत है, अपन लावत है, 10 दिन पूजा पाठ मनई करत है। ए बड़की अम्मा, हम अपने गणपति के ना विसर्जित करब, बताई देत हई, हम अपने घरे लेके चलब इनका, हम इनके रोज हम पूजा पाठ करबे। हाँ, हम अपने गणपति के ना जाए देबे। अरे कल्लू, ऐसा नहीं कीन जात है, अब उनका पूजा पाठ होई गवा, 10 दिन होई गवा, तो उनका विसर्जित कर दे, अब अगले साल फिर लाया गणपति का है। नहीं मम्मी, हम ना विसर्जित करबे, हम ना विसर्जित करबे अपने गणपति बप्पा का। ये कितना नीक है, देखा कितना नीक लागत है। हाँ भैया, नीक तो लागत है, मुला जवन प्रथा चली आए है, ओका तो अपने सबका करहिन का परे। अबकी साल हँसी खुशी विदा करा, फिर अगली साल हँसी खुशी से लावे के होए गणपति का। हर सलिए तो लाई जात है गणपति का है। चलो बड़की जिज्जी, अपन आरती वारती करा, अपन फूल माला कुल चढ़ाए दे, चढ़ाए बजाए के अपन गलती वलती के छिमा उमा मांग ला, और जौन है चला जाए घरे, ना देरी हो जाए, और ज्यादा गहिरे वहिरे जाए के जरूरत नहीं ना। हाँ, यहीं किनारे सरवाए देवा जाए। भूल चूक भय हुए हमरे सबही से गणपति बप्पा क्षमा उमा करें, पूजा पाठ में जौन कमी भय हुए। हाँ, तब कहो बड़की जिज्जी, हाली हाली निपटाए ला बहिनी, अपन पूजा पाठ कइला, जौन जौन अपन तुका चढ़ावे बजाए के हुए, चढ़ाए बजाए दा, अपने गलती वलती छिमा उमा मांग ला बहिनी कायदे से। भाई पूजा पाठ में जौन कुल भूल भटक भय हुए तो अपन छिमा करें गणपति बप्पा, और सबका नीके नीके राखे रहिए तो अगले साल फिर लावा जाए। तुहू चुप हो जाओ अम्मा, इतना रोए के नहीं चाही। हाँ, मूड़ ऊड़ पिराए लागे, अब चल के मूड़ मूड़ कह के पड़ जाबू घरे। चला सुई दवाई करावा तब ढुआई ढुआई। अब गणपति का हँसी खुशी अपने विदा करत जाओ सब, फिर अगली साल लावा जाए। का करिए दुलहिन, जैसा लागत रहा घरे में केहू छोट भरे के लड़िका आए हुए, वही मेर बहिनी भीड़ भड़क्का जब से आ हैं गणपति बप्पा, वही मेर भय रहत है 24 घंटा। हाँ, जैसे लागत है कौनो बहुत बड़ा काज काम पड़ा है घरे। बहिनी, 10 दिन ई मेर बीत गए, ई मेर बीत गए बहिनी, पता ही नहीं चला। जैसा लागत है बस बहिन काल्हि ने आए हैं गणपति बप्पा। हे गणपति बप्पा महाराज, जौन हमसे भूल चूक भय हुए तवन क्षमा करा नाथ। हम मोटका देवी आपका सच्चे दिल से प्रणाम करत हई। निके निके अपने थाने पवाने जा, फिर अगली साल आया बप्पा हमरे घरे मा। अरे आए पे हमारे घर दुआर एकदम चारों तरफ जगमग जगमग करत रहत है, केतना तो नीक लागत है। अब गणपति बप्पा जात है, हमार टोला मोहल्ला घर दुआर गली कूचा कुल सून होई जाए। ये कुल सोच सोच हमरे बहुते रोवाई लागत है, लेकिन का करी, बहुत मना मसोस मसोस रह जात है। का करी, हमार विदाई करे के नहीं मन कहत है गणपति बप्पा के। का करी रे ललकी दखिनाई, बताई बड़की जिज्जी। और जब से गणपति बप्पा आए हैं तब से तो चारों तरफ कितना चुहिल लागत रहा है इनके आए से। जौनी ओर देखा हमेशा गाजा बाजा डीजे बीजे कुल बाजत रहत रहा, भजन कीर्तन होत जात रहा, तो कुल सूने सराय हो जाए बड़की जिज्जी, का करबे करी। अब तो गणपति बप्पा के बिना बिल्कुल न नीक लागे बड़की जिज्जी। हमहू के नाई नीक लागत बा, गणपति बप्पा के विदाई होता है। इनके आए से कितना कुल मेर मेर के आइटम साइटम खाए के मिलत रहा। दोनों जून अपन पूजा पाठ होत रहा, अपन हमें सभी जुट मिल के भजन कीर्तन करत रहे हैं। और दोनों टाइम बहिनी प्रसाद प्रसाद बटत रहा मेर मेर के। सुनी बहिनी प्रसादवा बटे लाग, तैसे हम भागी भागी चाहे जहाँ रही पहुँच जाई प्रसाद लिए। जियरा हमेशा लाग रहत रहा, अबहीं आरती होए वाली है, अबहीं भजन कीर्तन होए वाला है, चली भजन कीर्तन कराई लेई, चली आरतिया कराई लेई, चली प्रसादवा खाई लेई। आज जी हम मोटाए आयन, जान ला गणपति बप्पा के प्रसाद वरसाद खाई के मेर मेर के। तो बहिनी हम मेर मेर के प्रसाद बनवाए के और गणपति बप्पा का अपन चढ़ावत रहन, कहूँ हलुआ हुए, कहूँ मोदक हुए, कहूँ लड्डू हुए, कहूँ बेसन के हलुआ हुए, कहूँ सेव हुए, कहूँ संतरा हुए, कहूँ दूध दही हुए, कहूँ बूंदी हुए। बहिनी मेर मेर के सामान लावत हैं अपने बप्पा की खातिर हम बनाए बनाए। अरे सोन गजब हऊ बहिनी, हियाँ गणपति बप्पा का विदाई करे के है तो सबका खाए पिए के अपने सुझाया है। हमने खाली खाए पिए आवत रहे रे, पूजा पाठ करे के नाय? अरे नाही दीदी, ऐसन बात नाय ना, हम तो बात ही बतावत है और दिल से आवत रहे ना, अपन हम पूजा पाठ करावे, गणपति बप्पा के सेवा में लागी रहत रहे ना। अब गणपति बप्पा चला जइहैं, अब फिर बतावा एक साल के बाद अइहैं, ये लिए हमका बहुत तकलीफ होता है। अरे ललकी दखिनाही, हमार जैसे लागत है करेजवा बैठा जाता है, हमसे नाही देख जाता है, हमार गणपति बप्पा जात है। अरे मोटकी दुलहिनिया, हिम्मत रखा बहिनी, ऐसे नहीं इतना टूट जाए के चाही। अब साल भर के बाद तो फिर अइहैं गणपति बप्पा महाराज, अपन दल बादल लइके अइहैं, विराजमान होइहैं बप्पा अपने स्थान पर। बप्पा के विदाई कीने जात है, मुला उनके भक्ति में थोड़ो कोनो कमी आए उनके पूजा पाठ में है। अब पूजा पाठ तो अपने सब ही रोज है कई कीने जात है श्रद्धा भाव से। गणपति अपने धाम चले, कैसे हमको चैन मिले। जिसने जो मांगा उसने वो पाया, रास्ते पे हैं सब लोग खड़े, कैसे हमको चैन मिले। धाम अपने गजानन चले, धाम अपने गजानन चले, पराया हमें कर चले, पराया हमें कर चले। मोरिया रे बप्पा मोरिया रे, मोरिया रे बप्पा मोरिया रे, मोरिया रे बप्पा मोरिया रे। मेरे मन मंदिर में तुम भगवान रहे, मेरे दुख से तुम कैसे अनजान रहे। मेरे घर में कितने दिन मेहमान रहे, मेरे दुख से तुम कैसे अनजान रहे। ओ गणपति बप्पा मोरिया, अगले बरस तू जल्दी आ। गणपति बप्पा मोरिया, अगले बरस तू जल्दी आ। हे सासू अम्मा, मना कहता है कि और तंची वहरियन लइ जाए के जौन है डुबावा जाए गणपति बप्पा का, यार तो बड़ा किनारे हैं। नहीं मोटका दुलहिन, अब वहाँ तो बहुत गहिरो लया है और समुंदर हुए समुंदर, ज्यादा गहिरे नहीं जावा जाता है हमा। जौन करे को यहीं हाली हाली कइ लिया जा सब। अब चला जा घरे इनका विसर्जित कइ के। गणपति बप्पा, हम मोटका देवी आपसे क्षमा मांगत हई प्रभु, जौन कुल भूल चूक भय होए, अबहीं आपका विसर्जित कइ दियत हई नाथ, और जौन फूल माला है कुल चढ़ाई दियत हई आपन, अगले साल फिर आया प्रभु हमरे घरे आंगन में।